का रे बिजली, इतना सज धज के कहाँ जात बाटे? खेतन पियाज लगावे बाटे ने? अरे बाबू, जाते ही अपने ससुरारी, हम सास के हमरे लड़का भय है। अरे सारे, तोरे सास के बुढ़ौती में लड़का भय है? अरे नहीं, हमरे सास ससुर आपस में झगड़ा कर ले रहे हैं, ससुर हमरे जहर खाए ले हैं, जात ही वह देखे, नहीं कहीं दमदा सरवा देखाऊ ना आए। अच्छा, जो देख के आवे। अरे कुछ पैसा दे दे, जावे सेब संतरा लई कुछ। ले। हे, हटिया भैया, घाव लग जाई। ए भैया, उठा, उठा, का है, का है? लागत है भैया, हमारा हाथ टूटिए भैया। हे भैया, हे तोहार हाथ टूटिए, हम तोहार पैसा देते ही, जाके अपन प्लास्टर लगवा ले है, लेकिन एफआईआर हमरे नाम में मत करा भाई। ठीक है भैया। जा। हे बाबू, बाबू हो, बाहरवा उता कहन मर्दवा। अरे बिजलिया, कैसन वापस चला है? अरे बाबू, जात रहे हम, रास्तवा में एक ठी लड़का ठोक दे, एक्सीडेंट होइ गए। अरे सारे, चला गए होते, काहे वापस चला आए? बक मर्दवा, नहीं तो पैसवा ओके हम कुल दे देत, कैसे चला जाई, छूछा मिठाइया न लग जाई। एक तो साइकिल में तोहरे ब्रेक ना बाटे, बनवा के ना धरे बाटे। ले तो भाई, फिर जाओ। बाबा, पा लगी। खुश रहा दामाद जी, खुश रहा। ला मिठाई धरा। और तबीयत पानी ठीक बा न बाबा? हाँ दामाद जी, ठीक बाटे। सुने रहे जहर वहर खाए ले रहे तू। हाँ भैया, तोहे का बताई, हमार बूढ़ा हमसे झगड़ा कर ले रही, तबे हम जहर खाए ले रहे। अरे बाबा, जवानी उनकरे साथे तू बिताए लइहे, अब बुढ़ौतिया में तू जहर खाए चला बाटा। ओहो बाबा, लेकिन दुनिया भर में सुने बाटी कि जे जहर खाए बाटे मर जाला, तू कैसे बच गया? दामाद जी, हम तुमसे का बताई, हमार तो सरवा करमवे फूटा बाटे भैया, डेट एक्सपायर होइए रहा जहरवा। जहरवो डेट एक्सपायर होला का?